बड़ा मजा है कुल में हो। हाँ, तब मने मजा काहे ना आई रही जब तहार गुरु हम होई। फुर्ती आई गा। अरे बाप रे बाप, अरे भागो मर्दे, तहार मेहररुआ हो। अरे भाग लो, भाग लो, हो देखो तहार मेहररुआ आवत ही हो। हे हाँ, अच्छा हे झल्लन काका, वहीं हम लुकाए जाइत है ना, बतायो ना। अरे मने हम कुकुर काटे बा मर्दे, तोहरे साथे अमल बुझाए थे, बताइब काहे, जा लुकाए जाइत वाला। अरे दादा, ई गुस्से में हई। अब बैठ जाओ वहीं चुपाई मारी के, नाहीं तो वहीं से तड़ते आवत हैं, देख लीहैं तो यह कहिहैं बुढ़वा लुकवाए है। अच्छा ठीक है काका, बैठी था। अरे उनका गुस्सा कमे नाहीं होत हो, देखो। फिर मर्दे तू हमहूँ क चार बात देबे अपने मेहरारू से कही तो बैठ जाओ हाली से, मुंडी निकाले ताकत हो। अच्छा ठीक है, बैठी था। हाँ, निहायत मनई हो, मरा डरबो हमहूँ क अपने मेहरारू से तो भैंसा ऐसी। ई बुढ़वा जरा जा मरे के उमर पर सिगरेट दागत हो। हे, यहाँ हमरे वाया है। क्या है? मने और केका पूछब? अपने मन है पूछी था। अपने मर्दू का और केका, लियो खुल के कही था। हाँ, यहर तो नाहीं आए है। ई दुई दुई सिगरेट बुढ़ऊ आपन वाला तू बुझा है, ठुसुल गौला है। सही सही बताए दो बुढ़ऊ, नहीं जौन दुई बार मुड़ो में बचा बा ना, उहो नोच लिया। अरे हम काहे वन्ना लुकवाए चोरवाए, मने वो हमार कहूँ खर्चा देखा था का, ऐसन बोलत हूँ हम? हमें बुढ़ऊ कुछ दाल में काला लागत है, तू ही का गुरु एहसास तो बनाए है, तोहरे ही गाड़ी पीछे एहसास घूमत है। अरे का हमरे पीछे परी हू हाथ धोई कर? तू ऐसा ना मनबो बुढ़ऊ, हम अपने हेर ली थे वन्ना। अच्छा, तो यहाँ बुढ़वा तुम्हें लुकवाए है, हाँ? अच्छा उठ परो, उठ परो, उठ परो, ऐसे पहले कि हम मुड़वा बरावा नोच के तुम्हें खड़ियाई के उठ परो। अरे मोरी मैया, तो एकर मतलब सही तू सिगरेट में दागत रहे हो? नाही, नाही, सिगरेट का तो हम हाथ नाही लगाएन है। अच्छा, हम वहाँ सूंघी तो? अरे सिगरेट पिए जान पाइबू? हाँ, देखा नाही जान पाइब, तनिक तनिक झौला ही नाही। वस मुँह में और सिगरेट है मुँह में फर्क पड़ जात है। जाई हाली से कुल्ला कइ आई। ए, रुको, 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 कहाँ गए, कहाँ गए हो? कहाँ जात हो तू? अरे पेशाब लाग है, मूत के आइत है। रुकी जाओ तो, तहार होशियारी हमसे चली ना, घबराओ ना। तू जात हो कुल्ला उल्ला करे। अरे दादा, जब जानी ही गई तो लाओ घूम ही परी, का करी। चलो अच्छा घर ही मूतब। आहा, अरे बाप रे बाप, हाय रे दादाई, कहो नास भाई तुहू पी लिहे रहे हो, आय। अरे बुढ़वा क तो अब मरे के समय आ है, उ पिए तो ठीक है, तू तो भरी जवनिये में मारत हो चुड़गा परक तो हरे। हे बुढ़ऊ, दियो ना कान खोल के सुन लियो, हमार मरद बिगाड़े भर का बताइ दिया था तुम्हें। जाओ अपने बेटवा पूत का बिगाड़ो। तहार तो लड़के कमात धमात है, निश्चिंत है, बिगाड़ो। क्यों ना केहू के बिगाड़े, जे बिगड़े लायक रहता तो बिगड़ जाता हो, हमसे ढेर ना आगे जाओ। बुढ़ऊ तो मुँहे नहीं लागे लायक है। हे, और तू चलो घरे चलो था। तहार बाप काटब का चला गया है, बुढ़ौती में माया दाबे है, नाई नौकरी छोड़त है कि तू दाव पाई गया हो। तब का करें, कैसे खर्चा मांगे, बुढ़ौती में अपन वहीं जाके करत हाँ चपरासीगिरी। तू हमार पूत जन्मा है तो चपरासीगिरी करबे करी है, बुढ़ौती में ना आराम है। चलो घरे तू। ना आयो। निकल जाओ बाबू, निकल जाओ, बड़ी हर हट मुर्रा भैंस पाहो। हाँ काका, चलो पीछे है ना चिल्लात ना। हम चिल्लाई थे नहीं, तू जान पड़े जैसा बहुत नीक काम करत हो। चलो घरा तो बताई थे। किया खगोलवा बहू, खगोलवा बहू के जोड़ा है, जोड़ा लड़के भए हमरे गाँव, जब जब भए तब तब। सिंगल लड़के तो करे भई भए नाई के कि एक ठो होई जा, जब भए तब जोड़ा। और वो थोर नाई। भली भई खगोलवा बहू तो मने जानो जोड़ा जोड़ा पैदा करत ही, और खगोले बहू जौन भय हुआ है, वो नहीं देखो कैसे बौरा नहीं, सिंगल है, सिंगल मा एक एक ठौरा एक करे पान ठू पूत पैदा करी, फिर दो ठौरा बिटिया पैदा करी, कहत फिन पेटवा में है। हमारा दादा, यह महंगाई मा आठ ठौरा लड़कन जियाई बड़ा मुश्किल है। कंपनी कारखाना भई ही। काहे? अबहीं देखो, अबहीं पाँच ठो बेटउए, तब पाँच बियाह करिहैं, पतोह है यहाँ 10, तब कुलिन के एक एक लड़के होइ जइहैं 15, एक एक का के कहे के जना वही में से कौनो दुई ठो हुआ, तब 20 परिवार, 20 परिवार गिन लो, ही जमाना में गिन लो। अहिरिया मोरी मैया, बीसन कोठरी तो सही बात है, बनवावे के चाही। तब अरे दुआरा जगह नाहीं रहि जाई भली भाई, जानो अपना ही लोग का नीक है कि नाहीं, दो दो चार चार लड़के हैं से ज्यादा नाहीं। तब और का? चलो, चलो तू सीधे घरे चलो, तू हमार दिमाग खराब करके धइ दिया हो। अरे हो देखो दादा, बड़की जिज्जी कैसे हड़की आवत आवत ही। का भइल जिज्जी? अरे ये जौन हमरे यहाँ रुक जा रुकी थे तब बताई थे। अरे ये वही बुढ़ावा का लइका है, दिन रात सिगरिया फूंकत हाँ। अरे वही इनके आंसर कैंसर धैली की ना आई हो, बोलो तो बहुत बेकार हो जाओ। हमारो दादा वो बुढ़वा कुल मर्दन का बेकार कर देता, गाँव मरियो ना जात है, धरती के बोझ हो गया, पूरे गाँव लड़कन का बर्बाद करत। अरे ये लड़का है, मने अब ये लड़का है, ये कौन लड़का, लड़का है, हैं? अरे 15 साल, 18 साल, 20 साल के लड़कन का बेकार करे तो चलो ठीक है, 40 साल इनका उम्र है, ये काहे बर्बाद होत है? अरे बुआ लोग जानती हो, हमरे गलतिया है, आज जब मना मांगत है तो नाई मना मानत तो का करी? हई रे मोरी मैया, इनका बुआ लागी हमरे लोग ददई। हे पी का बौराई गा है सिगरेटवा, मने बुआ लागी हमरे लोग। का हमने बौराई गा हो तुम? आ? तहर भय होला ने दोनों जनी। बौरान हो जैसे बुआ बनाई दिया था अपने बाप का बहिन। आधा तो हम तोहरे नाते डेरान हई। तो चलो, चलो ना, वही खड़े खड़े रिश्ता में और कुछ बना देबो दोनों जनी। चलो हाली। दादा निहाई था ये। हाँ, वो कौन मरद दादा जौने का मेहरारू हेर परे निकरे के कहूँ नशा ना करत हुआ। अरे तो लई गई, अब घरा सामत आई इनका। हाँ, सही कहो। तोहरे ऊपर जान लो ई कि हमार अखबिसिये बरत है। तू ई दिन के दिन, रात के रात टहरत हो जौन, और घरे आवत कहियो तो मुँह बना लेबो। देखो, तू बहुत अच्छा नाई करत हो। तू हमार गाँव मा हेरे निकल जात हो ना, पीठ पीछे हमार बुराई होत, सब कहत है, जा, जा, अब मेहररुआ हेरे आई, जात हमारे डेर के, कुल मजा लेवे लागत है। हे, जब तू नसवा वसवा करत हो, तब नाई तो मजवा लेत था। ओकरे दइया तो भाई तहार इज्जतिया जात, और मेहररुआ हेरे तुहे कि नशा ना करो, तो इज्जत जात है। हे भाई, तू हमें परेशान तनी कम करा करो, करब तो नशा, काव कइ लेबू। हम जाए थे टहरे, हमें हेरत आयो ना, 12 बजे से पहले ना आए घरे। अच्छा, तो तू अब टहर लियो, टहर लो तू जतना टहरी पाओ। हमहू होई मोटका, बुद्धि हमरे जतना है ना, कह दे तोहरे ऊपर टटका। घबराओ ना, अब हम लगाई था अपन बढ़िया बुद्धि। अब यह नंबरवा डायल कैली हम, अब यही नंबरवा पहिया लगाई और अपने नैहरे के दोस्त का बोलाई के अब बढ़िया खेला खेली, तब दहिजरू हमरे मर्दू का आँख खुली। Hello, hello, hello. हाँ मोटका, बोलो। अरे रे मोरी मैया, ई हमार नौवा मोटका नाव से सेव करे हो? अरे बचपन का यार दोस्त हो, कोनो बढ़िया नाव सेव कैले होते हो। वो ना कहा कि नैहरिया का। अरे हम पहचान के लिए मोटका रखे है, बाकी सुनीता, अनीता, संगीता, पनीता, पनीता, छनीता, जनीता, मनीता, खनीता, लनीता, चनीता, ऐसन बहुत जनी है। तो यही सब सोचे नहीं कि लाओ मोटका लिख दी, एकदम अलान रहो तू। अच्छा, अच्छा। और बताओ, कहाँ से फोन लगाए दिहु आज? यह कही था ना, तनिक हमरे नैहरे आ जा, एक आध महीना रह जाओ। हमार जब मरद सुधर जाई तब चला जाओ। यह समय ही हमें तहार बहुत जरूरत है। ये हमें कौन बड़ी ऊ है? यह शायद तो हम एक महीना से तैयारे है, अभी कहूँ अरदेस परदेस जाए का हमार मूडे नहीं है। अरे तो चला उते तो बहुत बढ़िया रहा। आई जाब, आई जाबे। और सुनो, जब आयो ई तो हमार परियमी बने के नौटंकी किहो कि तू जैसे जान पड़े कि हमार परियमी हो। हमार मर्दू जाने कि हमरे दोनों जने परियम करत रहन, प्यार करत रहन और एक दूसरे का चाहे वाला लभर होई। ठीक, ठीक, ठीक। तो काहे ई कुल हमसे नौटंकी करो, मने हम तोहरे नैहरे क होई। उन्हें सुधारे कत्ती, खाली बस तू चलाओ बस। ऐसन कुछ मेर किहो ना कि वे जाने ना कि जैसे हमरे तोहरे में कुछ है। अच्छा ठीक है, जब कहा तू तो मदद कई देब दोस्त है तो। हाँ, हाँ। अच्छा तो काटी? काटो। तो आ जाओ जल्दी है। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। अब मजा आएगा। हे थम के बरस, हे जरा थम के बरस, हमारा महबूब आवई वाला है। हे तेरे से बरसेगा, मुझे पे तरसेगा वो, थम के बरस, हे जरा थम के बरस, हे मोरा महबूब आवई वाला है। अब बहुत मजा आई, घबरा ना, खूब घूमत हाँ। हे काका, अरे मोटका के घर जानत हो, मोटका के? ये बाऊ, ई कवन नाव हुए? अरे हुए मेहरारू हुए, उन्हीं के घर बताई दियो। अरे तो बाऊ, केहू के मेहरारू नाव हम का जानी, मर्दन का बताओ तो घर बताई दी। हम मर्दन के केहू के नउवे नहीं पता, उनके घर का नाव उनसे पूछबे की हम। अरे गौवा नउवा हम जानी थे, यही गौवा बिहवा भा, हमरे गाँव बिटिया हुआ। ऐसा मोटी कहाई, गोल का मुँह बिंदी लगाए। हमरे गाँव तो सबसे मोट पतुआ हुए छेदी काका का ही। हे, हाँ, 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 हो, वोटर लिस्टिया में देखे रहन, मोटका नउवो है। अच्छा, रुको, रुको, रुको। जाओ, ऐसे चला जाओ, दुई घर के बाद घरे हुए। सार बुढ़वा इतने देर में बताइस। ठीक है, जात हई। हे, लेकिन पूछे के भुलाई गए नहीं किए हुआ उनका। हे, हे बाऊ, अरे तू किए हुआ उनका हो? अरे काका, बैगवा छोड़ के आओ परा, क्या कर? अरे वो जौन कहा था मोटका, मोटका। अरे हमार सरहज हुआ, बुढ़वा सार, ई कुल पूछे कती बुलाए रहा। हे, आवत, आवत, आवत हमरे मर्दू, बढ़िया एक्टिंग किहो। पिया पनिया पिया, बढ़िया चाय बना के ला है, और गरमा गरम जलेबी, हमरे यहाँ गाँव में छना करत है ना बरोबर। सजी धजी के कब से आ करत रहन इंतजार, कि अब जाके बूंद ले बरसात, ई माथे के बिंदिया, ई चूड़ी के धार, ई हमरे तोहरे मोहब्बत का पहिला सिंगार। थम के बरस, हे जरा थम के बरस, हे हमार महबूब हमसे मिले आइस है। अरे बाप रे बाप, जब हम इतना बहरे टहरब घूमब मेहरारू छोड़ के, तो ये कुल होबे करी। ई के हो? का इतना गरजत हो? मार कहा बैल बनेस। ये तोरे की तो सार जलेबी इतना सोझा है। पियो खाओ, तू अपने खाए पिए ध्यान दियो, उन्हें पर पर करे दियो। हेलो पनिया पी लियो। हाई ले जाई बैगवा धई आई। हे, हे, मने ई के हुआ हो, जो ननका एगवा बैगवा धरत हो? बप्पा ना यहाँ चला गया काटब ड्यूटी कराए, तो तू चाहे ते कला कैसे बैठा लेबू नहीं? काहे मिनट घर आ रहा था जौन हिसाब लिया था? पहले बताओ ये हुआ क्या है? हम काहे कुल बताई तुहैं? तुहैं कौन मतलब है हो मेहरारू? दिन भर घूमो, रात भर घूमो, खा खाली रात सूते आओ। जाओ, आजाद हो जाओ, शायद खूब टहरो घूमो, चाहे जितना अइबे न करो घर। हाँ, जाते हो नहीं? अच्छा, तो हमें तो लागत है तहार कुछ ऐसन वैसन बात। तो जाने जानो। तो ठीक है, तू करो अपनी वाली, अब हम भी तुमको अपनी वाली दिखाता हूँ। हाँ? अरे जाओ, जाओ, बहुत देखा है सस। चलो, चलो, निकालो सिगरेटवा यार, उड़ाई दिया जाए, धुआं धुआं कर दिया जाए कुल। हे शाम है धुआं धुआं, हे, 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 दाई दरियती छुआ छुआ, हे, हे, हे। अरे तू हुआँ तो करत हो, यहाँ हमार जान निकरत है। का होई गो हो? अरे काका, हमरे घर आने ला कौनो सारा है, कब्बो नाई आवत रहा। और हमरे मेहररुआ से ओकरे में ऐसन ऐसन बात होत है कि हमें तो कुछ शक पैदा होत है, जान्यो। अब हमार तो मन कहत कि तो दिल्ली बम्बई भाग जाई, आँख फूटे पीर जाए, हैं? अब कि तो जाई मारी मेहररुआ, कुछ समझेन नाई। अब मने पुरान मनई होई के नाई समझत हो। अरे कौनो आए बा हमरे घर, हमरे मेहररुआ के लागत है जैसे उससे ओकर चक्कर चलत है, अब समझो। हाँ, हाँ। अरे मिला आए रहा मोछ वोछ पतला, वो पतरहवा मोछिया राखे बा सार। और का बोले कहत रहा हमार सरहज, हुआँ हम तो रहिया पूछिस है। अरे अरहज ना सरहज, हमें लागत है कि ओकर कौनो पुरान उ है। और कहत हमरे नैहरे खुआ। मर्दवा, तब तुहूँ बदला लइ लियो, का करे खाए? वो लाग घर ही बैठाई दिहे ही, तो तुहूँ लाग घर ही बैठाई लियो एक ठू। अरे मेहरारून का मर्द हेरब आसान है, मर्दन का मेहरारू हेरब ना आसान है। कुल आसान है अब के जमाना मा। हैं? चला जाओ चाट कचौड़ी गौवा में, और वहीं किराए मेहरारू मिलत ही, और लई आओ। और जैसे तहार मेहरारुआ मेहरारू देखी, मानी जाओ हमार कहा पुरान मनई होई, ऐसा ना मुड़ोक बरवा झरी गए, दुई बार बचा है। ना अपने राही पाई गई, तो हमार नाव बदल दिहो। ठीक है तो काका, हम आजे चला जाइत है। कितना रुपया उपया लागी? लाखन रुपया से नीचे तो बात नाई होई। अरे मने तहार मेहरारू बन के आई, चाहे जौन लागे, हाँ, चाहे दूना लइ ले तो का। अब हमहूँ अन्हे देखाइब, वह लाग सकत ही तो हम नाई। वो बाहर वाला रखती है तो हम भी बाहर वाली रखते हैं। का बताई, आज के तो हमार बीड़ी सिगरेट चला गए। अच्छा लइ आओ तो मेहररुआ तो ही खुशी में पियब। चनसो रही बढ़िया दाब दाब पिए हैं। तो ठीक है, चली था हम। हाँ जाओ, ठीक पे ठीक 2 साल कत्ती लइ जाइत है। अब का बोले, 2 सलिया बाद तब फिर अगर ना होई तो परमानेंट खरीद लेबे हमेशा के लिए। का करे, तुहे मुँह मांगा रकम दे देबे अगर हमार जमी को मेहररुआ तो। का कहत हो, तहार का विचार है? मने हमरे बतिया सहमत हो कि ना सहमत हो? ना सहमत हो तो बताइ दियो, और सहमत हो तो बताइ दियो। जाओ, जाओ, सहमत है, सहमत है। बहुत जने ऐसा ले ले गए और जब ज्यादा जमे लाग तो सेटलमेंट मार लिहिन। और हम बढ़िया दसन लाख रुपया ली था, एक मेहरारू तेरे दे दिया था। ये तब तो बहुत अच्छा आइडिया है, 10 लाख में एकदम से खरीद लियो। वकील तो अभी लाओ किराए पे ले जाई। अच्छा ठीक है, तुम चलो यहाँ से, देखो अगला कस्टमर खड़ा है। Okay sir, okay. जा भैया, तुहूँ जरूरत है तो मने तुहाँ का हम बूढ़ नजर आई था। अरे मजाक करता है, जाओ, जाओ। हाँ कहिए, क्या मुसीबत है? मुसीबत? मुसीबतों लेके आओ पड़ा था, हमें तो ना जानकारी रहा कि मुसीबत रहे तब आवे। अरे मेरे कहने का मतलब है कि आपको भी जरूरत है क्या? यहाँ मुसीबत वाले ज्यादा आते हैं। हाँ तो जान लिया जाए कि हिसाब से मुसीबत वह है। कैसा मैटर बताओ? मैटर यह है कि हमार मेहरारू एक ठो मरद लिया लाए। खुलेआम तुम्हारे सामने ही, घर में ही? हाँ हाँ, खुलेआम। और हमसे ज्यादा कदर ओकर हुआ था। अब हमको भी तुम्हारे यहाँ से चाहिए एक ठो किराए मेहरारू। बिल्कुल बिल्कुल, वो रख सकती है तो तुम नहीं रख सकते हो? तुम तो मर्द हो। खुलेआम ले जाओ, तुम भी साथ में रखो। कैसी माल चाहिए? हमको ऐसा हमरे जोड़ीपार रहे जैसा हम हई। एक आँखी कनियो चल जाई रही तो मेहररुए, तब कोई बात नहीं, लेकिन एक आँख की कानी नहीं लाता हूँ। हमारे यहाँ सेट करके आती हैं, चूज करके आती हैं, पसंद करके आती हैं। हाँ, हेलो, जरा वहां से एक ठो भेजो। आवाज दे दिया हूँ, अभी आ रही होगी। अरे भाई भेजो, कस्टमर आए हैं। हाँ, इधर आओ थोड़ा, देख लो यही है। और क्या बोलते हैं, हमेशा मुस्कुराता हुआ चेहरा है, जवान है अभी। काम धाम सब कर लेती हो? अरे हमारे यहाँ बाकायदा ट्रेनिंग दिया जाता है, ये लोग क्या नहीं कर पाएंगी, सब कर लेती हैं। यहीं खड़ी रहो, मोल भाव करता हूँ। ठीक है साहब। आवाज तो नंबर 1 है। हाँ, तो इस चैनल में आवाज नंबर 1 का रहता है। देखो, कुल मिला जुला के तुम बात भी नहीं कर रहे हो कितने की पड़ेगी। हाँ, हाँ, बस वह देख के खोए गए रहन हम थोड़ा, और का बोले, हाँ, बता दिया जाए, 1.5 लाख 1 साल का। जितने आगे रखते जाओगे उतने पैसा बढ़ता जाएगा, और परमानेंट ले जाना हो तो 11 लाख। अभी तो एक लोग से 10 लाख कह रहे थे। अरे तो ये हमेशा मुस्कुराता हुआ चेहरा है, देख लो। तब क्या आंधी तूफान वाली औरत दिखा दूं? एक से एक औरत यहाँ है, मरकही बैलेंस भवन चढ़ाए रहेंगे, डर जाओगे। हाँ तो ले जाओ, सीधी हैं, लिया जा रुपया। जाओ जी, अच्छे से इनकी पत्नी का एक्टिंग करना। हाँ, हाँ सर। अगवा हमें चले दियो, हमरे गाँव में घर थोड़ो ना जाना थी। अरे तो अभी यहीं से कौन जरूरत है, अगवा और निकरो तब अब हम पीछे हो जाब। अच्छा चलो। सही? हाँ, देखियो, यह हुआ हमार पहिल की मेहररुआ, यही गलई आही। तू टेंशन ना लियो, वनसे ज्यादा मोहाब हम तुहा। नहीं, खटिवा छोड़ो तो हो। हाय रे दादा, रे दादा, ये के हो? अन्ना हम पहली बार देखेन। के हुआ? पूछ लो के हुआ? अरे उनके हम मानी बार नोच लेब। और हमरे घर में कैसा आई? जान ना पहचान में तेरा मेहमान। तू यन्हे कैसे लाई हो? जान ना पहचान में तेरा मेहमान। हम हुई इनका मोछिया नोच लेब। हे तू हमार नोच लेबो तो हम तहार नाई नोच लेब का? जैसे को तैसा। हमरे ही घर में आए का हमरे रोटी तूरत हो, गुर्रात हो। जाओ बेझिझक घर में जाओ। कैसे बजे यहाँ आवे आज? आवे हलब्बा हम बप्पा लगे फोन लगा कह दे आटा काटा सिरवारी जौन करत हो, हुआं चपरासी बना बैठा गेट रखावत हो, आज घरे आपन बेटवा रखाओ। और पतोहिया ना रखावे का? आखिर पतोहियो तो रखा वाला काम किहिस, तू किहू तो हमहू किहन, जैसे तू केहू लाई हो वैसे हमहू लाई आयन। तो तू जानत है हमार के हुआ? तो तू जानत है हमार के हुआ? तू ऐसा ना मनबो, हम बप्पा लगे फोन लगा के उन्हें बुलाई पहले। का हो? मने तुम मेहरारू लाए के चानी काटत हो, जब से लायो नवा मेहरारू, तब से हम न बीड़ी न सिगरेट। मने बताओ, हमार कौन मेर का दिन काटी थे, हम ही जानी था, साथ दहिया ऐंठा था, जिसको मिर्गी आवा हमरे। अरे तू तो इतने दावस मांगत हो, तो मने हम ना चाही, लाओ रुपया पैसा जो मेहरारू लाओ खुशी में यार, हम ही तुहैं राह दिखायन। तो हम तो नौकी कहे छोड़े है ई कुल, अपने मेहरारू के जलावे कती हम कौनो नशा नाई करी थे शायद। अरे तू लाओ, हम पैसवा दियो, हम जाई अपन पी हुई। हेलो, अच्छा काका, ले लियो। हाँ, मने भले कहो, यहाँ से घूम पड़ो कि दिखाए पड़ गयो, कई रोज होई के मने तू देखे का ना मिलत हो। यहो ना कहा जैसा होई गयो ईद का चांद कि मने नजर ना आओ जल्दी। वहीं घरे वह कुल नौटंकी में बाज जाई था। और ना जानो काका, अरे हमरे बप्पा बुलावत ही हो, हाँ, कहा थी छोड़ो अपन अपराची चपरासी नौकरी, घरे भाग के आओ। अभी बतिया उन्हें बताए ना आई ही। अब बप्पा हमरे वही वाला हाँ, जब आ जाए तब बैठ चुका हाँ। अब बताओ काका, हम कैसे निपटब? मर्दवा, वो मेहरारू होई के निपट ली, घर ही में तोहरे रहते मर्द लई आए बाय, तो तू ना निपट पइबो? जाओ बेझिझक, बिना डर, तुहूँ डट के सामना करो, जैसे जैसे वो बुद्धि लगाई, वैसे वैसे तुहूँ बुद्धि लगाओ, हमें कौन हुआ है? ठीक है काका, तो चली, हमार टेंशन दूर होइगा, तू मिल गयो। हाँ, तो हमरो टेंशन दूर होइगा, तू मिल गयो। कम से कम अब हमार अमल पानी चली कुछ दिन। ठीक है काका, चली था ना, जैसन होई तैसन बताई। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। देख लो बप्पा, इहे करम ये किहिन है, मेहरारू लई आइन हमरे जीते, ओकरे बाद आज से जात है रूम लइके रहे वका। का अब बताई, हम पनियो नाई पियन, हमरे जू का इतना आफत है। करे सारे, ई कुल त का कह डारी रे? बप्पा, पहले इनसे पूछो, या का कह डारी? एनहू तो बैठाए ही, देखो, राजा महाराजा यस वह खटिया बैठा था, और जौने हम चूतर धइ के बैठे थे, पर वो लात धरा ले, देखो। करे पतोहिया, ई के हो रे? के हो पहुँचता ना दाना ना पानी, पहले हमसे बतिये दाग दिए। बप्पा, उनसे पूछो पहले, वो क्या कहला है, जेका लेके जात हो रूमो लेके रहा है। तब का करी, हम अखिया से देख पाई थे कुल, जौन तू करत हियो। पहले बप्पा जौन पूछा था, मुंह खोल के बताओ, के हुआ, कहाँ से लाए वन है? हम ना बताए, पहले तू बप्पा के बताओ, ये के हुआ जेका बैठाए हियो? हाँ, दोनों जने बताओ, दोनों जने सुना चाहित है, ये कमन खेला होत है? हमरे जाते घर छोड़ता है। बप्पा, ये हमरे नैहरे खुआ। अरे तोहरे नैहरे खुआ तो मने मन को कुछ पता लता है, का हुआ तहार, कौन हैसियत से आके एक महीना से घर में हवे? बप्पा, हाँ यार हुआ, दोस्त हुआ, जौन कहा दोस्त, अब के जमाना में बॉय फ्रेंड ना हुआ था, वह हुआ। बप्पा, अब जमाना बदल गया, अब लड़कियों के दोस्त होता, जैसे बिटिया बिटिया सखी सखी होती, वैसे अब बेटवे और बिटियनो सखी मान जाता, बॉय फ्रेंड हुआ। ओ देखो, बिटिये बिटियन से दोस्ती करती, बेटवे बेटवन का दोस्त बनावत था। और ये हमें तो चली गाथा सुनावे। बाप रे बाप, बहुत बड़ा तू कांड कर डारू। और तै रे सारे, के कला है रे? कमन हो रे, खुलेआम लेके जाते रूम लेके रहा है। बप्पा, एनहू हमार गर्लफ्रेंड हुआ। सारा उ नहीं कही, कितना एडवांस गाँव में रह के तोहरे लोग होई गए हो, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड अब राखी जात है, मर्दे मेहरारू नाई पेट भरत आपस में। नहीं बप्पा, उनका नहीं भरत होई तो राखे हैं। तू तो कर्मा करे हूँ। पहले बप्पा उन्हें कैसे निकला घर से जाना है? हे, तनी बताओ हो, कौने हैसियत से तू हमरे घर में घुसरी हो? तू बप्पा यहरे से पूछताछ ज्यादा करत हो, हरिया काने पूछते कौन हैसियत से तोहरे घर में घुसरे, जौन राजा बना बैठा है? और तू कौन हैसियत से आयो? सर, पहले तू ही हम पूछब, के हुआ वह ही? हम इनका होए वाली पत्नी, होए वाली का होई गा है, अब यहाँ रह लिहन एक महीना, अब जात है रूम लेकर हाथ दोनों जने। हाय रे बप्पा, देखा तो कस खुलेआम मेहरारू तनी कहना डराती है, जौन मुँह चुनियाई हुई सच्ची कुड़ा लेस। तू बड़की हीरोइन बनत ही, हम बहुत हीरोइन ना बनो। अच्छा बोल, बोल, तू के हो, कहाँ से आहो? पहले तू ही पूछ ली थे अब, वह तो जान गया। का जानबो बप्पा, हलो हम बताई थे। ये हमरे नैहरे खुआ, और जौन कहा है दोस्त, आजकल लड़किनों और लड़किनी में दोस्त हुआ था, बढ़िया हुआ था, साफ सुथरा हुआ था, कौनो जरूरी ना है कि कौनो लड़की लड़का से बात करत ही तो गंदे ही। दोस्ती में लड़का लड़की भी दोस्त हो सकत है। अब तोहरे लोग का जमाना रहा, अगर लड़की लड़का आपस में बात करे तो सब कहे, "हे, वह वन्हे राखे, वन्हे राखे।" अब जमाना बदल चुका है। स्कूल में, कॉलेज में लड़की पढ़त ही और लड़कन से बातचीत करत आवन, अपन दोस्त माने ही कि चलो ये हमार रक्षक हुआ, लड़कनों का दोस्त बनाए रहे, चाहे कबो कोनो घटना हो तो लड़की लड़का के काम आ जात है। तो वैसे हमरे गाँव का रहे, और जब हम देखेन कि हमरे मर्द का रवैया इतना गलत हो गया कि ये 12-12 बजे रात तक घरे ना आवत रहे, ओकरे बाद सिगरेट पी पी आवे, मुँह गंधा, झोलाहिन झोलाहिन, तो हमारे कुल बहुत टेंशन भा बप्पा, तो हम, का बोले, अपने नैहरे के सहारा लिहन, और जात के हमार भाई लागे, ऐसन कोनो हमरे दोनों जन कोनो बात ना है, चाचा के लड़का हुआ पटीदारी में की गाँव के, हम कहेन कि आओ तू हमार बॉयफ्रेंड बन के, और ऐसे ऐसे चाल चलो, और जौने से हमरे मर्द का आँख खुला, हम ना जानत रहन कि उनके आँख खुला चक्कर में उल्टा हो जाए, सौतिनिया ले आए। हाँ, हमरे दोनों जने के अंदर ऐसन कोनो नाई है। हम लाई के 30,000 के सीसी कैमरा लगवाए है, घर में जाओ देख लियो। तोहरे घर में दुइये कोठरी है, कोठरी में रहा था, और ये कोठरी में तहार पतोह पूरी रात अकेल रहा थी और हम ओसारम सूतत रहन। अब कितने अच्छे से हमरे लोग रहत रहन कि का बताई। अब भाई हमार दोस्त रही है बचपन के, तो हम इनके साथ धरे कत्ती आन कि इनके पति का सुधरवाए दी। वैसे हम एक महीना बाद जाए वाला है विदेश, और सोचे एक महीना टाइम है, लाओ अच्छा चला जाए, मदद करे के चाही, केहू के जिंदगी संवरी जाए। हम का जानत रहन जिंदगी संवारे के चक्कर में और वो हो जाए, मने वो तो मेहररुए भगाए लाए। बप्पा, हम घर बनावे कोशिश करत रहे, बिगाड़े कोशिश करत रहे, वरना ना सोचे चाही घर कैसे अच्छा से चलत है। हाँ, टाइम टाइम से उठो, टाइम टाइम से जाते हो, और जौन नशा पाती करत हो छोड़ देते हो, का कुल ना करते हो, जब हम जानत हो कि ऐसे घर बर्बाद हुआ था। तोरो कहबुआ कोनो गलत ना है पतोहिया। कबे का कह डारे हे रे? बप्पा, हमा माफी दे दो, हमहू कुछ ऐसन कुछ गलत नाहीं करे है। जब देखेन कि वो लाइ के बैठाइ लिहे ही, ओकरे बाद हंसी हंसी बोलाए बतुआए, और ऐसन कुछ रिश्ता मा हमें शक पैदा भय, तो हमहू गएन किराए झूठे झूठे मेहरारू उठाए लाएन, और तुहू हमहू सीसी कैमरा घर मा लगवा लिहे, देख लियो, ये खटिया पर रहत रही तो हम नीचे रहत रहन, हम नीचे रही तो ये खटिया से नीचे, ऐसे ऐसे मने एक साथ नाहीं रहा है। अरे उ सुधे बतायो नाहीं पावत हो। कवन खेला तोरे रचि डारे हो, हमरे जाते घर छोड़ते। बप्पा कहियो ये मगर किराए पे लाए तो छोड़ दिया, हमरे साथे रहा ठीक से, हाँ। बप्पा, अब हम जानियन, मेहरारू हमरे कमी ना है, हमरे ही कमी रहा, अब सही बात है। अब हमार मेहरारू, अब वो कह दो निश्चिंत रहा, हम इन्हें छुए तक ना है, किराए पे लेके आया है, इन्हें तो हम भेजिन देवे जहाँ से ला है। रहे जो जहाँ से ला हो तहाँ ना भेजो, हाँ? हमरे गाँव में हमार बियाह होइ ही नाहीं पावत है। जब बरदखुआ आवत है, कुल नहरिया पर से भाजी पार दिया था, ना हो उठाए ले जाई हम सीधे विदेश। हो, हो, लोए, लोए, हमार तो किस्मत खुल गया, पोए, पोए। अरे तो हुआँ 11 लाख रुपया जमा करे के पड़ी, तब परमानेंट हमेशा के लिए न पाए जाबू। कौनो बात नाहीं है, 11 के बजाय हम 12 लाख दे दियब। हमरे साथे चले के लिए तैयार हो? हाँ, हाँ, उठा ले जाओ, उठा ले जाओ, लिया ले जाओ। हाँ, तैयार है। हमार रनिया, हमा माफ कर दियो, हम खाली बस तुहें जलाव के नाते ऐसन करे रहन। हमार रजऊ, हमहू तुहें जलाव के नाते करे रहन। अच्छा चलो, होई गए जौन होबे रहा, एक दूसरे के जलावे के चक्कर में इतना ना आगे बढ़ जाए के चाही। जाओ भैया जाओ, काहे इतना निहारत हो दूसरे का, जाओ। चलो हो। हाँ चलो। भैया नमस्ते, बहुत बहुत धन्यवाद, हमार पति सुधारे में तहार हाथ रहा। तोहरो बहुत बहुत धन्यवाद बहिनी, हमें मेहरारू मिल गए तोहरे चलती।